अरे बाबू सोना, जादू टोना का तेल ले। पहले ई बताओ, हमरे साथे तैं ऑनलाइन कितने साल से पबजी खेलत है? 4 साल से। ई बताओ, तोके कबहूँ याद ना आवत, चली हम अपने आशिक से मिल लेई? हाँ? एक ठे सचिनवा बा है, देखत हऊ, 1 साल में जवन कंटास माल पाकिस्तान में पटाए लेस, कुल पगलाए के भाग के चली आई हिंदुस्तान में, ओसे मिले भी ना। हाँ? और तू पटना से प्रयागराज नाहीं आई पावत हो, 150 के ट्रेन के टिकट कटाई के। अरे बाबू माई का यार, हम का छुट्टू साँड़ है जौन हमेशा तोहरे पीछे सूँघत रहित है? अरे पगली, तैं इतना सोच कि पाकिस्तान से सीमा हैदर सचिनवा बिना पगलाए के चली आई, बंगाल नेपाल होते हुए उत्तर प्रदेश में, ओसे मिले बिना। अगर यहाँ इतवार तक तू हमसे ना मिलू, तब तू समझ लू न, हम आज से तोहसे प्यार करब, तोहसे ब्रेकअप होइ जाए और आज से पबजी फबजी बंद होइ जाए, हम बताए देत हई। हाँ, जाब हमहूँ बम्बई सम्बई कमाए,